भतीजे के ढांचा नहीं दिखाता है तोहार, ससुर के नाती। कल्लू हलवाई, ढांचा ना, ढांचा। अरे, वह ढांचा मतलब, पहले बताओ के है ये? ये अनेक सढ़ुआइन। अरे, तू इनसे मतलब रखा, तू हियाँ जा। अरे यार भैया, तोहका ना कहत ही। ओए, जौन कहिहैं तौन करबे तू? ना है। कहो। आय? बस ये धाने निरउबे तू? यार भाई, का करी यार, चाचा भेज दे हैं यार। एक ही यार खुशखबरी है तोरे खातिर। का बे? लेकिन यार, पार्टी दे अगर काम होइ जाए तो। अरे यार, तू सब हरदम पार्टी मांगत रहत, लइ लेहा यार। बताओ, बताओ। तो बात का है भाई, हम बतउबो न करब। अच्छा, बतावा यार। बताई? हाँ। निकसनो में जौने पिछुआ पड़ा रहा है। अच्छा। दौलतवा के सढ़ुआइनिया। हाँ, हाँ, हाँ यार। अबे आया है ऊ। आया है? और का? अरे यार, तब तो ले ही गए। काम बनाए ले के जानता है, काम सेटिंग हो ही जाए फिर। सही कहत हा यार, पिछली बार लखत उखत रही, हंसती रही सी। हाँ, के जान अब की फिर जा, अधूरा काम पूरा कर ले। ठीक है, चला भाई, हम तोके बताउब तो आया है। चला, आ जाब, तू यहाँ धान निरावत है यार। पता ही ना रहन यार, देखे होइत तो जानित यार। ये तो हम देखे में कहे भाई बताई दी। अब तू पड़ोसी है, जानबे, बताए जा कर जब आवा करे। अरे भाई है यार, बताए तो। चला ठीक है, चला भाई हम बता। अरे एका छोड़ा, तू खेती के चक्कर में हूँ बतावत है। सही कहत हा, जाई जल्दी से मिल के आके फिर जाई निरावे लागब। और का? चला। ए काका। हाँ। तोरे खातिर एक खराब न्यूज है। अरे भैया, कौन खराब न्यूज है? तहार लौंडा एकदम बह गए। अरे यार, नदी में नहा गए रहन का हो? अरे काका, नहाए ना गए रहा है। हाँ। जौन दौलतवा अपने गाँव के। अच्छा। ओकरे सढ़ुआइन पीछे पड़ा है। अरे यार, सरवा का करवइया है यार, हमार बड़ा मूड खराब होता है। ये तो हम कहे बताए दी, गाँव काका है ना, तहार नकिया कट जाए, बेइज्जती होइ जाए। और काका जानता है? हाँ। अबे मिलेगा अगर जाबे तो रंगे हाथ पकड़ लेबे। होली खेलता हम का? तू यार काका एकदम लंठ है का? का भैया, वैसे तो कहत हा तू। ई होली के सीजन है? हमारा कहे मतलब पकड़ लेबे दोनों जने के साथे यार। इज्जत हमहू जानता है यार। हाँ, तू वह बतावा यार, जा। तुरंत जाते, आज इनका हम छनगाऊ देब हम। कुलरी ले जा फिर ना। हे! हे! सुनतिया? हियाँ आवा। का बा? कहते ही? एक ही चीज कहे के रहन ही। कहा। गुस्साऊ जिन नाहीं। ओ, हम तोहका बहुत पसंद करी थे। तो? तो कहते ही, हमसे बात करू, बियाह करू? नाहीं देखा अबे, हमका ई सब नाहीं करे के, हम पेपर दे आई बाटे हियाँ, हमार एग्जाम है। तो छोट बहिन ना है को? बहुत ज्यादा नाहीं बोलते हैं। अच्छा, बड़ी बहिन? भाग जाना है तो मैं बताऊँ। अरे, ठीक, अम्मी, उम्मी ना यहाँ के? अब तो कम पिटवाइन देबे। अच्छा, सुना, सुना, बुआ तो होइहैं। ए जीजा, जीजा हो। रुक जा, काहे बोलावती नहीं यहाँ? अब तो कम मार खेउबे। अच्छा, चाची उची नहीं है? जीजा! हियाँ आवा। ए, रहे दे। रुका रहा। रुक जा, रुक जा, कहाँ जाते हैं? का बा? एक जने आ रहे हैं ना, परेशान करते हैं हमका। तो परेशान करता है तो का करती है तू हियाँ फिर? हमका बुलान है, तो हम मतलब चलिए। तोका जे बोला हियाँ चलिए अबू। के आ? देखो वहीं बाटेन। चल यार, बताए तो का। ये बताओ, कब से कहानी चलती है तो सबके यहाँ? भैया, जौने दिन तोरे के यहाँ निकसनवा रहन। बतावा ले हो, हम अपने निकास में छोला जलेबी बांटते रहिए, पूरा गाँव आगरा के हमारे पेटे रुकाए ले हैं। बताओ। भैया, गलती होई गई। गलती होई गई है तो आओ के मेन मुहारे से तो का पिछवारे से आवत थे? डर लागत रहन है। पता नाहीं मनती कि नहीं मनती है। तू का बतावत है अब तू? हम इनका चाही तो इतना ही। तो भी बोल। अबे भैया, वन साइड रहनी। का भाई, वन निपोर साइड बे, सीधे हिंदी में बात कर। एक तरफा प्यार रहनी। एक तरफा प्यार रहा है, महुआ कूच मुँह लइके। पढ़े लिखे के उमर है, पढ़े लिखे के नाहीं, यहाँ चली यहाँ प्यार करे ससुर के नाती। पढ़ तो वही नौकरी पावे वाला ही। अरे पहले नौकरी पावा, छोकरी बादे पाई जाबे का। तो नाहीं तो पावत रहे भाई, हमके एक्सेप्ट कर लेती तो दोनों हुई जाते काम। इस तरह घरे नहीं आओ कर, नहीं मारब गिराई तो हम बता देते हैं कौनो दिन। ना हुए, जाए दे आज। चलो ठीक है, हाथ छोड़ा हमारा जल्दी। हम कहाँ पकड़े? अच्छा, हाँ, ठीक है। कस। का भा? कहाँ का भा? तोसे पूछा थी कस, हियाँ कैसे? घूमे आ रहे उसने, या नहीं बोलाए रहे। घूमे आए रहो? हाँ। हुआँ धाने में देखत ही, जा, जा, चौगरदा, ओकरे बाद चरिक कोने देखत ही, साले हूँठा ना देखा ना तू। अबे ताई ओकर निरौते रहे है। निरौती रहो। ए कल्लू हलवाई। कौन करे आए हो, हमका सब पता है। ए कल्लू हलवाई। सब पता है हमका। ए कल्लू हलवाई। तै आराम से बोला। देखा था भैंसी में खूंटा बान्हा का होगा थी, छोड़ा के भाग जाई। शांत रहा यार भैया तू। खूंटा में भैंस बान्ही है। तै सुधरबे कि नहीं? का हम कौन गलती के या नहीं बोलाए रहे ने? के हम ना बोलाए रहे? गलती ना करे है? हाँ, हाँ। तोहका पेड़ में बांध के मारा बाजी हो जान ले हा। तू साले भतीजा है। भतीजे के ढांचा नहीं दिखाता तो है, ससुर के नाती। कल्लू हलवाई ढांचा ना, ढांचा। अरे, यह ढांचा मतलब, पहले बताओ के है ये? ये अनेक सढ़ुआइन। अरे, तू इनसे मतलब रखा, तू हियाँ जा। अरे यार भैया, तोहका ना कहत ही। ओए, जौन कहिए तौन करबे तू? ना है। कहाँ गए रहू तू? कहाँ गए रहू? यहीं आए रहे हैं। यहीं आए रहू? हाँ। ते सरगा चली जाबू, जाबू कठेरम बंद होबू ना, तब पता लागे तोहका। चक्की पीसू है। काका। हाँ भैया। तनी इतना तगड़े ना बोला करा। का भा? जैसे तू बोलत है ना, तो है कोनो जियरा जैसे देसी अंडा पच से निकल जाए। अरे यार, डबल जीव है भैया, शांत रहा तू। आपन देखा, सुधरबे कि ना, बोल साफ साफ। हम कहाँ बिगड़े ही? हम चलते ही घरे आया हैं। चलो भाग, चलो फिर। चलो तब है बांध के तोका मारब आज हम, जौन तोरे समझ में ना आया होता है। भैया तई के नहीं समझा ले ओकरा रख के, अपने घरे दुआरे रहो करें। तोका उठाए के फेंक दे जाए, गड़हिया में गिरी बे, अब यहाँ आया उल्टा चोर कोतवाल के डांटे। घरे हमरे आए, ओकरे बाद दुनिया कानून करता है। अरे तो भैया, तई समझा दे ओकरा। अच्छा यार, सोकी अदरक खान जौन हा, तू जा अपने घरे, अपने ओकर जा तो वही, जा तो हम लोग टाँका से टाँका भिड़ा तोका बता देत ही। हम अपने के बांध के तो मरबा करब, तू समझाया। को हे रुका। का भा? का बा, होई काम? दिमाग ना खराब कर, समझे कि नहीं? का भा हो? पता ना कि यार, बता दे यार, इस तो अपने जीजे के बोलाए ली और फिर हमरे चाचा पहुँच गए रहने यार हुए। तो बच्चा झूठ बोलता है ना, पार्टी ना देखो, हमका पता है। आप दिमाग ना खराब कर ना, वहीं उठा के दे मारब, समझे कि नहीं? अरे यार, तोहे बताओ तो चाचा से के बताए? अब यार पता ना के बता दीस यार, वो यार इतना खुफिया बात यार। यार पता ना के बताई ऐसे यार। और जाए के बाद हुआ यार उन्हीं के सामने मारता है यार, का इज्जत रह गई बतावा? तो का काम ना भा? ना बा यार, सब जानिए, बोला ली अपने जीजा के यार, उन्हों का अथी मारेन। अरे तो एकदम फिट रही करा ना। अरे यार, कहत यहाँ पढ़त ही, अब वो उनके घरे में केहू हइयो ना है, ना छोटकई बहिन या ना बड़कई बहिन। अरे बता दे, का ता पढ़ाई छोड़वावत ही का हम? अब यार का कही यार, छोड़ रहा दे। जा यार, तू हूँ यार। अब का अगर एक तरफा रहा, वो छोड़ा, कौन का करे इनके है, जात ही, अब दूसर क्यों खेरब? अरे का हम तो कहती देख ले, ट्राई कर ले यार। अरे यार भाई देखा, अब घरे तो ना जाब, चाहे जौन होइ जाए। ना जाबे, जा फिर भाई। हाँ, अब पार्टी वार्टी मोबाइल न रहा करा, हरदम बता देत ही। हाय, पहिले लाग जात तो सबके पार्टी केस मुँह ले ले। अरे पीछे पड़त रहा है। हाँ, तो पड़ा रहे तो यार, तू पार्टी पहिले मांगे लगा था तो का न होए? हमरे पार्टी मांगे छोड़बे भाऊ।